छोटकी बेचारी बाटे घरे में सम्हारे रहे, पढ़हू जाए, केतना काम करत है, त हम सोचित है कि बहरई के कई लेवा करी। उ बेचारी उठे 4 बजे, बाँजे धोए, खाना पीना बनाए, ओकरे बाद जाए पढ़हू। बिहान के नौकरी पाई जाए, मजा आए, तब हमहू सब अच्छा अच्छा साड़ी पहिनेब, गाड़ी खरीदेब। का अम्मा, तू चली आऊ? का बरबरात हूँ? अरे, इहइ बरबरात ही कि आपन छोटकी कितनी अच्छी मिली बा न, लक्ष्मी समझ ले। तब का, हमार पतोह पढ़ लिख के मास्टराइन होइ जाए, एक दिना देखो मार कमाए लागे, सरकारी नौकरी मिल जाए, 50,000 महीना कमाए लागे, त अपनो दिन लौट जाए। हाँ। सबके कहा 4 बजे हम सोई रहे, खुटुर खुटुर करे चालू कइ दे रही। उठेस, माजेस, धोएस, खाना बनाएस, अब माजत धोवत होए, ओकरे बाद फिर धोइ के रखि दे, कहे कि जौने तोहे से संझा के माजे के न पड़े, माजे लागे मजनौरवा मच्छर काटत रहत है ना, इही के नाते जल्दिए माज देत हऊ। अब हम कहे लोवा बनाई के बहरे पाथ ले, तू का चली आऊ अम्मा? हम कहे तू लोवा बनउबू, हम ठोक देबे बैठ के। आए रहे दे हो तू, कितना देर लागे, आ जाई गोबर बा थोर के, अब हम झटक के आवत रहे ना। अरे जल्दी होइ जाए, चलबू नहाबू खाबू तो हूँ, ओकर जाए के बेला होइ जाए, अब हूँ चली जाए। अरे तो चली जाए, चली जाए, हम बाई कई लेब ना जौन बचा रहे काम ओम त। नहीं, तू लोवा बनवा, हम ठोक देत है लप्पा से। अच्छा ठीक बा, तो पाथ देबे। दू दू जने रही सहरा जाए, त जल्दी जल्दी बनवा। ए दीदी हो। का दुलहिन? खाना वाना बनाई दे है, कुल काम कर धई दे है, जात है पढ़ई। अच्छा, जात का भा, कुल काम रहई देवा करे, तू कुछ छोड़ू देवा करे ना, हम सबे ना कई लेबै का? अब तू पढ़हू जात हू, घरे कुल काम करत हू, आँखी के नीचे कुल करिया होइ जाता, नींद पूरा ही नाहीं होत तहार। 12-1 बजे पढ़ के सोबू और सबेरे 4 बजे उठ जात हू। तो का करी दीदी, उ तो हमार नियम है उठे। नियम है, अच्छी बात है, लेकिन छोटका सोवा कर, 5-6 बजे सबेरे उठा कर। 3-4 बजे से खुड़खुड़ खुड़खुड़ खड़बुड़ खड़बुड़ मचाए रहबू। रोज पोछा लगावत हू, का जरूरत बा? 2 दिन में एक दिन पोछा लगावा कर। नाही दीदी, घर गन्हात रहत है, साफ कर देत अच्छा लागत है। चला अच्छी बात बाटे, त जात हू, जा ताला मार देहू, वहीं चाबी गौखा में धई देहू। हम सबे पाथ लेत ही तब आवत ही ना। ए दीदी हो, अगर हम कमाए लगब ना, चार चक्का गाड़ी लेब, स्कूटी लेब, फिर ऊपर घर बनवाउब। हाँ, अच्छी बात बा छोटका कि कमाई के बनवावा। जवन रान पड़ोसी हमेशा ताना मारत हेन, सोतऊ, उठतऊ, जगतऊ, हगतऊ, मुतऊ, हमेशा कि अरे पतोहू के उड़ावत हन, उड़ावत हन कि नाई अम्मा? तब का? तवन हम सब तानवा से तो दूर होइ जाबै। तब ऐसा ना दीदी, देख देख खूब जरत जाही। देखा छोटका, जितना ही सब जरत है ना, केहू के भरोसा तोड़ू जिन। नाही दीदी। हाँ, ऐसन गलती कबहू जिन किहू कि आदमी तोहार घरे बाटे, कुछ भी करत है, तो तू दूसरे के लेके जा उड़ै लागे। नाही दीदी। नेकुरा जिन कटाऊ, हमार सब एक रान पड़ोसी कह कुतिया जिन सही करवाई दिहू। काहे दीदी निकुरा कटाऊ, हम अपन पढ़ब ध्यान देबे का। हाँ, नीचे मुड़ी के जावा करा, नीचे मुड़ी के आवा करा ना। ठीक बा, जा ताला मार दू, खाना खाऊ? हाँ, खाए। अरे खुश रह, खुश रह। नमस्ते अम्मा। जा, तू मन लगा के पढ़ा खाली, और कुली भी ध्यान जिन देवा करा। कितनी अच्छी देवरान पाए है हम। सब हमें कहत है, फोन लगउबै न अम्मा, हमरे नैहरो सब कहीं, "अरे देवरनिया पढ़े चली जात है जांगर चोराई के, खाली तू करत हू।" हम कहे, "का भत पर चली जात है? ऐसन कोनो देवरान मिली ही कि घर एक पूरा काम धाम कई के पढ़हू चली जइही?" अरे हमरे परिवार में सुम्मत बस सब जरत हन देख हाँ, के। जरत हन। सोचत इही के नाते ना हमें अच्छा नाहीं लागत, सब जरत रहत हन, बोलत रहत हन त। जाए दे, एक दिन खुदे सपना पूर हो जाए अपन सबके, तब देखू कैसे और एक तो ओकरे अंदर बेचारी के पटियैती नाहीं न, चाहत तू छोड़ के चली जात ना। अब हम ये गोबर पाथब, गोरू खियउबै, सबेरे अपन गोबर सोबर काछब, और कौन हमें कमवई बा? लड़कियन बच्चन तैयार करके स्कूले भेजे के रहत है, बस। पाथ लम्मा तो हऊ, मोटान हऊ, उठ बैठ नाहीं पाऊ, तू झूठा चली आऊ है। हम पाथ ही देती ने। पाथ लेबै, 4-6 महीना का और बात पे, एकरे बाद संभाल देबै हम तो, एकरे बाद खड़ी होइ जाए अपने पैर पे। हाँ, और का ना। एक टाइम आए जब नौकरी लग जाए त रानऊ पड़ोसी के मुँह बंद होइ जाए। तब नौकर चाकर खुदे लगवाए लेबै। ला, हमरे वो कहत रहन नौकरी लग जाए ओकर त परदेस रहित है, अउबै गाँव में कौनो बिजनेस डाल देबै, यहीं रहबै। बढ़िया त बा, सब अपन परिवार लगे रही। तब का? कवन जरूरत है देश परदेश जाके महाराष्ट्र में अपन परिवार छोड़ के जाए इतना दूरी? जौन इहीं कमाई बे तो का करे जइहीं? ए अम्मा। का? चंपा क पतोह पढ़े जात, हमहू जाई का? नाही, चंपा के पतोह उधर जाई तो तुहूँ उधर जाबू। केस बोलत हू अम्मा तू? अब जवन उहाँ पढ़े लिखे बाटिन, तवन पढ़े लिखे बाटू। अब रहइ दे पढ़े लिखे के, घरे काम धंधा करे के बा, अब करे। उनकर जात है चौड़रा मारे, ऐसे उधर जाए चली हो। नौकरी ओकरी हमहू पाइ जाई त अच्छा रहा। नौकरी के चक्कर में न देखू, यही नौकरी के चक्कर में भाग जइहीं दूसर गुंडा लइके। तबे रुकी रह, पीटे के माँ मुँह फोड़ देबू का? ना, ना पीटे। का का बने? तू तो हमें बस चूल्हा चौका करे बिदा लियाई है, उनकर पतोह पढ़त है। उनकर पतोह पढ़त, पढ़ाई दे, पढ़े के चक्कर में जिन रहे। अब जवन उहाँ पढ़े बाटू, तवन पढ़े बाटू। अब खाना पीना अपन चला बनवे, एके धान पिसान कुल पीटे पाटे के बा, हे निपटावे के बा, कुल इहे कुल हो करे। काऊ बने? जा अपन जवन बनवइ के होई तवन बनइ ना बा, रोज हमहीं बताउब। दाल भात भाटा भुजिया रोटी बनाई दी? नाही, वही सूरन काट के धरे है, चली हो। सूरन खात हन बूढ़ा। हाँ, हमें अच्छा लागत है सूरन उरन। ठीक। और रसेदार खूब बढ़िया बनाऊ। ठीक बा। तब पढ़इ जइहीं, पढ़इ बदे बहुत फूली बा। एक जने बहा जाए त सब बहि जाए, सब बहि जाए, ये बहइ बदे लागी है। जब होए तब जाब अम्मा, चंपा के पतोह, चंपा पढ़ावइ, आपन लिखावइ। हम त ना पढ़ाउब लिखाउब, हमार आपन बिटिया पतोह अपने घरे रही। दुआर मोहार गन्हाता, हम कहे बटोर बटार देई, तनी चिक्कन होइ जाई। का रे दुल्हनिया, तै का परेशान होत है? अबहीं आए छोटकी त बटोरे बाहरे माजे चाहते ना। अरे अम्मा, मन परेशानी वाली कवन बात बाटे? उ पढ़इ गई बा, त हम कहे बटोरिन बटार देई, घरे बाई। पढ़इ गई बा, तू घरे काम नाहीं करतई? अबे गोबर पाथ के चली आवत हौ, तब से लगू दुआर बटोरे, चूल्हा सैतई। अरे गइये कोर ओर नाय खात रही, हम कहे तब ले बैठी रहबई, ऐसी बढ़िया बटोरिन बटार देई। रहे दे बटोरे बटारे के, उ आए अपन माजे सैते। अच्छा अम्मा, तू बतावा, पढ़ लिख के इतना दूर से आए थकत थकत, अब चले उ बटोरई बहारई, अच्छा त नाई लागत ना? आए खाए पिए अपन आराम करे। हाँ, संझा के खाना बनाए, उ खुदे बटोरत बहारत है, माजत सैतत खाना बनावत है, सुबेरे बनाइ के जात है, संझा के आवत है, बनावत है। तबे तो हम सोचे थोर के कइ लेब तो ओकर हाथ बटि जाए। तू बहरे कइ के अबू तो घरे करबो। रह दे। बैठे बैठे गोड़वा पिराए लागत, हम कहे आपन कइ देई। हाँ तो जा करे, तोहार मनई बेहतर कइ ले। अब देखत हऊ मार पाती साती झरत आटई, गन्हात रहत है दुआर मोहार, त हमें नीक नाय लगतई। अब उ बेचारी इतना दूर से आए त चले दुआर बटोरे लागे। अब साफ होइ जात, देखा कितना बढ़िया लागता। अम्मा तू खाना खाइ ले। आवा दा, हम ना लेबा पुआई। अच्छा एक काम करा, गोड़ हाथ धोइ के आवा, हम आवत ही देब। हाँ, आवा जल्दी से। हाँ, कइले नहीं कहेला, जेठनिया कुल पटियैती करत है, हमें बिना छोड़े रहत, अच्छा त ना लागे ना। कोने अतरे मार कुल गन्हात दुआर बटोर लेई बढ़िया से। लइ आओ दुल्हनिया खनवा जल्दी से, भूख लाग बा। ले अम्मा खाई ले, पानी ले आवत है। अरे ए चंपा। ए खाते पिए दौड़ी आवत हन। चंपा हो। का देता हूँ? काऊ देब हम? हम देवै लायक बाटी जवन देब। तो का भा बतावा? चंपा चंपा कर चलाई आवत हूँ। ए, तोहार पतोहिए पढ़े जात है अब। तो पढ़े तो हमार पतोहिए कहिए से जात है, जब से आए तबे से। कहिए से? तो का भा? उड़ावत है उ कहिए से। उड़ाई दे। अरे, तो हमार पतोहिए नैहरे में जब पढ़ेस, हाँ। जब ओकर पंद्रही पहनल नाई भरहा, तो अब का करी पढ़ाई ने? 12वीं पढ़े रही, एकरे बाद आगे ओकर पढ़े के मन रहा, तो पढ़ावत ही। अरे, तो नैहरे में पढ़े रही ने, इहाँ तो नाई पढ़े रही ने, कि इहीं लिखाए रहू नौवा पहिले। तो ऐसे का होत है? नौवा यहाँ से लिखाए है ना, वहाँ से 12वीं पास करके आए, तो यहाँ पढ़ाउबो ना, जब आगे ओकर पढ़े के मन बा, नौकरी करे के मन बा, तो ओकर पढ़ाए मिडिल में नाम लिखाए दे। नौकरी करे के उड़हर जाए, भाग जाए, गुंडा लेके चली है उ पढ़ावे। ई क्या बोलत हऊ? हमार भाग जात, भाग जात, तू आपन देखा। हम तो आपन देखबै कर, हमार तो पतोह कहत रही कि पढ़ावे अम्मा, हमहू चंपा के पतोह पढ़त। हम कहा, "नहीं बिटिया, जवन उहाँ पढ़ू लिखू, तवन पढ़ू लिखू। अब इहाँ अपन घर गिरस्ती, अपन धान पिसान, अपन पीटे, तोहार सबके पढ़ावे के ई बतावा, शक्ति नाहीं होए, तो दुनिया काहे हऊ लछना लगावे। अच्छा, तो तोहरे बड़ी शक्ति होइ गई ब्या। तो हम अपने पढ़ावत है, तोहे का नेवर लागत है? इतना तू का झरझरात है? झरझराब ने। तो तू जा अपन पतोह देखा, हमरे चक्कर में जिन पड़ा। केहू नैहरे में पढ़ावत बाटे। दुनिया पढ़त है। यहाँ ससुरे में। दुनिया पढ़ता। दुनिया पढ़त। तो तू सब का जान बैल के गांड़ केहर होता। नैहरे पढ़े रहत ही लड़की ने, तू ही से पढ़ा आपन रहा। अरे तू अपन देखा, हमरे चक्कर में जिन पड़ा। ए, तोहरे चक्कर में का करे पड़ब? अपन कानून करा, उहीं अपन कानून धरे रहा अपने लगे। ये देखी देखा, हमार पतोहियो कहत रही, तोहरा पतोहू को सिखाता, पढ़ावत लिखावत है। जब तोहार भाग जाए, तो यही हमरो सीखे ना। कैसन भाग जाए? कैसन भाग जाथिन? आय? पढ़त ही लिखत हिन, उहाँ मास्टर रही, दुनिया के बेटहना रही, जब पट जाए तो भाग न जइही। तू आपन देखा, हमरे चक्कर में जिन पड़ा। हमार पतोहिए ना भाग जाए। आपन देखबै करब, लेकिन तू आपन देखे रहू, बचाऊ। बचाए है, बचाऊ। हमार पतोहिए ऐसन नाहीं ने। बचे वाली नाहीं है, हम देखा हमारी चटकत मटकत कहीं जात रही है। डगरा धरी। एके बेटहना रहा सथवा, उड़त रही मारी। अरे जा तू अपन दुआर देखा, अपन बिटिया पतोह देखा, हमरे बिटिया पतोह के चक्कर में जिन पड़ा, समझो? हाँ, हमार पढ़े चाहे भागे चाहे पढ़े, तू अपन देखा, हमरे चक्कर में जिन पड़ा। तो ऐसे ही भी सिखत ही ना। सिखाई देना, तोहई काहे तकलीफ होता है? अगर तोहार पतोह भाग जाए, तो हमरो अगर कुछ कहे, करे उ कहे, तो फिर जाने रहो, ठीक ना? अब तोहार कैसे भाग जाए? तोहार से निकई हौ ना, चिकनी हौ। की? देखी देखा, देखी देखा। का भा? रान परोसी इनके जरवा लूका लागत, हमार पतोह पढ़त त इनके छनछनी बढ़त। पूछा खर्चा हम देत हई, पहिरावत हम हई। पतोह। कोदे पेरत है। पढ़त त पढ़ाई दे, कवन बुरी बात है? त पढ़ावा। नाहीं पढ़ पाए, ससुरे पढ़ता। तो तोहरा देवरानी हो, पढ़ावा। तो पढ़ावत त हवे कि जवन बुरा बात का हुआ? बुरा बात? भाग जाए उ। कैसे भाग जाए, बियाह गवन भा बा त? अच्छा, गुंडा लेके भाग जाए, मास्टर के साथे मारी उछड़त पछड़त है। गई रहू देखे क्या? हाँ, गई रही है। गई रही। गई आई है ना आग लगावे। आग लगावे आई है। आ हमारा जब पतोह ऐसे ही सीखे उ कहे। अरे जा तू अपन जाए। तब जाने कर आवत हूँ। त अपने पतोह बाने रहो, तोहर पतोह त नगदकी है, तू नगदकी है उ। हम सब नेवरका है, हमार भागे पर आए, हम सब तोहरे आगे रोवे ना जाब कि हमार भाग गए देवरान। अच्छा। हाँ। तब ऐसे ऐसे सब करे लागत है ना। सब अपन अपन बान्हे रहे ना। जानी की तो तोहार तो घरे में बैठाए हो, तो तोहार का करे करे? बैठाए। जा वो चूल्हा पर रोटी पवावा। जौनी दिन हमार पतोह सरकारी नौकरी कई के आए ना, वह दिन छनछनाबू, देखबू त। जब लाख 50 हजार कमाए लागे ना, तब कूद परथिन, बोलहु ना देती ना, आधा बात रुके हमार ना, तब से तो फाट परी ही। आई हैं बोले। आई हैं बोले। इनके मुँहे जे लागे, वो कुकुर है। अरे अम्मा, तू खा। अरे का खाबे, हला ले जो धई जावा। नजराई दे हुई आई के। नजरियाई दे हुई, इमरित खात हईन। खात पियत पहुँच जाथिन। इमरित खात हईन, नजरियाई दे हो। अरे अम्मा, रची रची बात इनकर झूठे बवाल कई दू। जब भागे तब भागे, तब देखा जाए। अच्छा, हम सब आजादी देहे हई, जितना बांध के रखबू ना चिड़िया, ओकरे बाद जैसे पिंजड़ा खोलबू, फड़फड़ फड़फड़ उड़े। चला, ठीक बा। जवन आजाद रहथिन, तवन ना उड़ती। अच्छा, चला, ठीक बा। देखा, हमार उड़रत है कि तोहार? चला, ई देखा देबे, हमार पतोह, देखो ले हो, न उड़रे, न बतरे, पढ़ के आए अपने घरे में सीधे से। चला, ठीक। 4 बजे उठ के काम कइके जात पढ़े। अच्छा। हाँ। वह देखावटी करता कि हम देखावटी? कमवा धंधवा किहे रहब। हाँ, रह दे। कमवा धंधवा किहे रहब न, त हमार ससुई खुशी रहे, जेठनिया। हाँ, तो रहा दे ना। अरे अम्मा, बुरा ना माना, तू जा यहीं से, जा हाथ जोड़। जा, जा, तू आपन देखा। जा त है ये। जा। उ त जाबै करब। अच्छा, जा ना। उठा के बुलाए रहा। अरे, वो साल लटकावे बदे आई है। लटकावे दे, तब न लटकाऊ। लटकावे दे। जा। हाँ, जा त है ये। बढ़िया आई है। अरे अम्मा हो, इन्हें ना रान परोसी हैं, यार बैठ। लागता। इनका ना, इनकर मुँह देख ले त हमें खाना ना हजम होते। जब खाए पिए लागब ना, तब चंपा हो, चंपा हो कह के आई जाई। का जानी केतना बोलत हिन बुढ़ाई जाए, इनके पौरुख बाबा बोले के, दुनिया भरे के। अच्छा, ई बतावा, हमार से एक देवरान जाता पढ़े लिखे, इनका कौन तकलीफ होता? का जानी कवन जलन होत, इनका नाय पढ़ पावत ना। कूदत रही उहउ। नाही, हमें लागत ना, एक दिन हमसे उ कहत रही, कहे, "दीदी, कौने स्कूली में उनकर बिटिसी में नमवा लिखाए हऊ, बतउतू त हमहू लिखाए लेइत।" त हम कहे, "हम नाई जनती रे, उहइ जाने।" त लागत कहे रहिन अपने बूढ़ा से, त बूढ़ा मना कइ दिहिन, इही बिदा ना। उही बे छनछनान है, सोचत है उनका देखी देखा हमारो पतोह कूदत पढ़ाई बिना। अरे पूछा शक्ति होत पढ़ावा, का आई हउ दूसरे घर के? हाँ। तोहरे कहे बस में है, हम रोक दे। कहत हन भाग जाए, गुंडा ले चला जाए। अरे तू आपन बटोरे रह, हमरे गुंडा ले जाए, ताऊ ताली पीटू, मजा लिहू। अपने चक्कर में करनी क्या है? पता ना नजराइन दे, वहीं भजियो देख लेन, खाए के मन ही नहीं कहता। रच के छिरिक दे ना। खातौ पीतौ पहुँच जाथिन झट से। एक तो उनका रखियो ना, सही तैर देथिन त हाँ। तो हम दुआरे मुहारे बैठ के, तोहे अम्मा कही थे डाइनिंग टेबल बा, अंदर चला खा, तो तू हूँ पगलान रहबू, कहबू मुहारे के बैठ के खाबू, सासू के मांगी पे। अरे तो हम अपने घरे खात ही, उनका का इतना छनछनी बड़ी बोलत है बिना मतलब के? पूछे इतना दूसरे के बारे में बोले चाहे, झगड़ा कइ लेही, अब हाँ देखो 1 घंटा के बाद दौड़ू आई। तू खा छोड़ा, वह छोटकी आएगी पढ़ के। आवत है, लेकिन इनकर बारे में कुछ बताओ जिन। नहीं अम्मा, हम का करे बताओ, टेंशन होए। का भा दीदी के? अरे कुछ ना छोटका, इहे अम्मा खाना देहे खात हईन। अच्छा, जाते दीदी गोड़ हाथ धोई खाना खाई ले। हाँ, खाई ओई ले, माथ धोई ना आए हई, तोहे कौनो टेंशन ना है, खाली तू जा पढ़ा ध्यान से। काहे दीदी, तू बर्तन माज दू, हम आइत माजित न। तोहरे बहिने समान ही न, भले जेठान है, बिहान के कमाए लगबू का, हमार न होबू का? पैसा त आए घर में, तू कमा चाहे हम, बतिये त एक्कई बा। हमार माई बाप नाय पढ़ाई लिखाई पान, आगे नाय बढ़ी पाए, तोहइन पढ़ लिख के आगे बढ़ा। आन पड़ोसी का तो ऐसे जरत रहत है, कम से कम कुछ कई के देखाऊ, फेल ओल जिन हो। नाही दीदी, का करे फेल हो? हाँ, अच्छे से पढ़ू लिखू, जौने ना इनकरे से गदौरी बार जामाई, जौन बोलत जातिन हमेशा। खाए पी ला, खाना रखे है, बढ़िया से गरमाए लिहू। दीदी, तू खाई भऊ? हम खाए, अम्मा या खाता है ना, हम खाए। और गइये कोयर ओर डाले है, थोड़ का बालक बाटे, और धनवा पीटे के बा, चलता ही सटकब धीरे धीरे। तू खाए पी ले और पढ़ाई करे बैठ जा। आज के भजिया दुल्हनिया बहुत नीक बनाए रहे हैं। हाँ, मसाला उसाला डाल के बनाए रही। बहुत अच्छा खाना दुल्हन तू बनवत हू। दीदी, तुहू त बढ़िया बनवत हू। हमहू बढ़िया बनाई थे, लेकिन आऊ भले पाछे पाछे सीख लिहू हमरी की नहीं। कुल सहूर ठीक बा, ये मन लगा के पढ़ू। हमार नाम जिन खराब के हो। बहुत सुनत है हम गाँव देश के ताना मेहना। हाँ, छोटका अम्मा के सब सुनावत है। और तू अगर ना पढ़बू लिखबू, बिहान के फेल हो जाबू, नौकरी ना लगा ना, इहे रान पड़ोसी जवन आछो आछो करथन, सब और उठू की ताना मरी ही। नाही दीदी, हम पढ़बै, ऐसे नाई लड़के के भाग जाबै। नाही, ऐसन काम कबहो जिन करू। भाग जाबू त तोहरे ओ का करिही? हाँ। बतावा, बियाह शादी भा, लड़की थोड़ो लागा हू तू अबई। अनहुक त नाम खराब होए, कहे फलानोक मेहररुओ भाग गए। तब चला समझदार जी, खा ला। ठीक बा अम्मा, खाई ले। जा। जा, जब मौका बताए ना, नहीं टेंशन होत बेचारी के ना। दिन रात पढ़त लिखत आटई है, सुने त कहे सब ऐसे सोचत हिन, डिमोटिवेट हो जाए। अब देखत हूँ, आए है तुरंते, अब जा त खाना खाए, तुरंते फिर बनवे खियावे में लग जाए। देखत हूँ, अपने पतोह इसवा छेड़ बनवावत ही। आ जाए तो छेड़ चरवाई ही, और का करी? करी चरवाई ही, बनवाई ही। बेचारी कामई करत रहे, नान के बा, एक त पातर चीतर दिन रात खटत रहे, और ऊपर से हमरो सब खिया आए जइही जरे भी। छोड़ा जाए दे, आवा चला। तबे तो हुक्मन कहा त पढ़े जाए के। 2-3 दिन बाद ओकर परीक्षा है छोटकी के, अउ अबे मन लगाए के पढ़े दे, टेंशन ना दई जाई ओका ना। अरे उनकर पतोहिए ठीक बा, खाली बुढ़िए ना नीक बा, उ जानबूझ के पढ़े ना देत ओका। 10वीं तक घरे पढ़े रही त 12वीं तक पढ़ावे चाहे ना। यही नाते नाय पढ़ावत हईन कि पढ़ लिख के होशियार हो जाए त हमरे से सीना चढ़ के मूंगी के दाल दर रहे। बेटौना ना नीक बा ना, ई बे ना पढ़ावत हईन कि छोड़ के भाग न जाए। हाँ। उ पहले के बुढ़ियन के सोच ई रहत है, तू ना जानतू। डेरात हईन अपने के, लक्षणा लगावत हईन हमरे छोटकी पे। हाँ, ई बे पढ़ावत ना हईन, जानो। सीता जैसन देवरान मिली बा, तो ओका शक करत हईन। अपना नाय मन थराइस बाइन बूढ़ा। बहु बोलत हिन, बहु बोलत हिन। अरे पचर पचर कह के चिल्लात रही नले एकदम कपार नोच लेत हिन। कहे का भवा तब तोहे पानी लिया के देहे। चला छोड़ा, चला काम कई जाई आपन सबे का, छोटकी जाई पढ़ाई लिखे, मऊ चली माथ धोई लेई। जा जा करा, चल एक आध बोझ पीट ले क्या हम धनवा। रहे दे अम्मा, हम पीट लेबई। जा रहे दे पीटे, हम न चलत है आराम करब खाए के। हे दीदी रुका। का भा छोटका? दीदी, स्कूलिया में अपने हमरा एडमिशन कराई दे। बिना अम्मा से हम पूछे एडमिशन तार न कराई पाउब। तहार अम्मा और तहार जेठान कितनी नीक हइन, हम अपने बूढ़े से कहे, "अम्मा, हमरो एडमिशन करे त हमहू पढ़ब।" कहथिन, "जा खाना बनवा, बोकड़ी छेड़ बान्ह।" अतः हमार अम्मा अच्छी बटबई के हइन, हमें पढ़ावत हइन, आगे चल के हम पढ़ के कौनो नौकरी कइ लेब, घर दुआर बनवाइ लेब। तार अम्मा पढ़ई नाहीं सोचत हइन, पढ़उबे न करी तोहई। उहे त हमहू सोचत हई ना, अब हाँ, आगे चल के लड़के बच्चा होई, उनहू सबके सिखाइब, अगर न पैसा कौड़ी रहे, उनहू सबके पढ़ाइब। लेकिन अम्मा हमार समझते नाहीं हइन। दीदी, वैसे कितना पैसवा लागे? 1.5 लाख लागे। कहाँ से जुटई पउबू एतना पैसा? 1.5 लाख में त हम बुढ़ाई जाबे जुटवत जुटवत। हाँ, तब अगर हम देखा ऐसे पढ़े जात है सो जाई, अब हाँ तू हमरे संगे चलबू, तार हम कहीं कैसे पूछ के जात हूँ, बिगड़ही ने। सही बात दीदी, जाए हम जात है। ठीक बा, जा। है ना, वो छोटका पढ़े सोचत है, लेकिन पढ़ न पाई, एकर अम्मा पढ़ाई न का होए। ए अम्मा, आवा बैठा, गोड़ हाथ दबाई दे, दिन भर दौड़त रहत हू। अरे तो कुर्सी पे बैठ के दबाबू। अरे तो का भा, केकर डर लाग बा कि अपने से बड़वार बा, सब तो छोटे ही हन। कहत है अम्मा, आज छोटकी के पेपर है, गई बदे। हाँ तो बढ़िया बा, गई बदे। वो तो सुबह शाम हमहू जल चढ़ाई थे, भगवान हमरे मुँह के लाली रखई, जल्दी पास हो जाई। उहे हमहू सोचित है, अगर ओकर नौकरी लग जाए ना, भगवान के 1 किलो मिठाई चढ़उबई। तब लग तो जाबे करे। अरे नाम लेते ही आई गई छोटका। कैसन का पेपर छोटका? दीदी बहुत अच्छा गवा पेपर। अच्छा। तार से का आशीर्वाद रहे ना, हम नौकरियो पाई जाबे। हाँ, काहे नाई आशीर्वाद रहे, हमार से का आशीर्वाद हमेशा तोहरे संगे बाटे। ई जिन सोचू कि हाँ, हम सबे जरत है कि नाई अम्मा। तब का, इतना कोशिश करत है, लगावत है दिन भर, घरे के यहू काम करा लेत है, त हम सबे जलत है का? हम तो सोचत है छोटका तोहार नौकरी लग जाए, एके घरे में अपने सरकारी नौकरी वाली रही, हमहू सबे सीना ठोक के कहब, "हाँ, हमार देवरान सरकारी मास्टराइन है।" अब पेपर अच्छा गया, 2 दिन में ऑफर लेटरऊ आई जाए, अगर अच्छे स्कूल भरे है। हाँ दीदी। हाँ, ठीक बा, जा खाना पीना दीदी, एक बात कही तोसी। हाँ, कहा, का भा? सड़म्फा मिली रहे, डगरिया में जात रहे। सड़म्फा मिली रहिन, का कहत रहिन? कहत हन, "हमरो नौकरी लगाई दे।" हम कहे, "अम्मा से बिना पूछे हम ना कह पाउब।" ऐसे नौकरी लग जाए का? पहले पढ़ी लिखी ना। नौकरी लग जाए। हम कहे, "अम्मा से पूछ ले, बाद में बताउब।" कितना बिना कहत रहिन एडमिशन करावे बिना? हाँ। अच्छा। आए तो तू का मलकिन हू कराई देबू, ई कुली चक्कर में तू जिन पड़ू। जानू? सबे से बोलबे जिन करा करा। रान पड़ोसी केहू के देख नाहीं सकतेन। छुए उए तो नाहीं रही, टोटका उटका न कई दे। नहीं दीदी, जात रस्तों में टोक दीहिन। अच्छा, तो पेपर दई भई रहू ना? हाँ, पेपर दई खाली जात रहे। अच्छा, मतलब यहीं आवत रहू? ओ, मिली रही। जाए दे, उनकरे से चक्कर में जिन पड़ा, जानू। तू आपन काम कर, परीक्षा दे हऊ अच्छे से, जा आराम कर। इतना दिन रात रात जाग के पढ़ू लिखू, अब सोवा, नींद पूरी कर, करिया हो जात आँखी के नीचे। और कहत हन, तहार अम्मा अच्छी हैं, तोहे पढ़ावत हन, हमार अम्मा एक तहन पढ़उबे नाहीं करते। भड़कावत हैं सब, उनके सबके बात पर ध्यान जिन देवा करा। और वो सास पतोह रोकई न डगरे में, रुका जिन करा, मुँह तोप के चली आवा करा। कह देवा करा, "हमार अम्मा देख लेही तब हम बिगड़ही।" और तू कहाँ से एडमिशन करबू देही, 1-1.5 लाख रुपया लागत है त? हमसे पूछे कितना लागे, हम कहे 1.5 लाख, कहथिन इतना त हम ना जुटाई पाउब, बुढ़ाई आई जाए। छोड़ा जाए दे, ई कुली बहस में जिन पड़ा, तू जा अपन काम करा। ठीक। इतना टेंशन जिन लेवा करा ना, जा। एक त अम्मा ना, ई छोटकी बाटे, कौनो भी चीज ये ले ना, बड़ा सीरियस ले लेत है। सोचत सोचत कौनो चीज ये वहाँ सुन ले ना, वही जोते रहे। एक तो दिमाग पे इतना जोर डालत है, काऊ पढ़ाई भी ध्यान नहीं दे पाए, पागल हो जाए वैसे। कौनो बातों का बतौबू ना, हे हो हे, ऐसे वही दिन में रोटी पोवे के रहा, अम्मा के दे के रहा, हाँ, परोसे वाले के, तो कहत आटे रोटी दे के बा, आटा सान ली का, चली सान के धइली, अब हाँ पोए देब। उहे ओकर चिंता हो जात, ओकरे दिमाग में उहे टेंशन होत है। यही बिना सोची था कि केहू ओका टेंशन ना दे, तबई नगद बाटई है। जाई देखी तनी समझाई। एक तो इतनी सीधी बे ना बोले जाए ना डोले, रोक रोक डगर में सबे पट्टी पढ़ाई देथिन। मिल मिल एक दिन झाड़ब सास पतोहू के ना। इहे हमर डर बा ना कि इन्हन आवत जात, आवत जात बहकावें, ओकरे भोलापन का फायदा न उठावें। बस और कौनो दिक्कत नाई ने। चलत है, पहिले झराई फुकाई ओकरे जंतर बांध देब। हाँ, सबसे बढ़िया। सभी टोटका टूनी करत हिन, जानत हो, सास पतोह दुनू जनी वैसे हैं। और कुछ कई कराई देही ते आगे पढ़ू न पाए, आगे पासो न हो पाए। नाही, परीक्षा देहेन बा, देखा रिजल्ट काल परौं जइबै आइ जाए। आ जाए तो उन्हें सबसे पहिले छेना ले जाब खियाब, जब उन्हें जरा ही देख। और का ना, ज्यादा बढ़िया रहे तब। ले जाओ, दे दू, जरे पे नमक छिड़क दी, मजा आ जाए। आवा चली। वही करबै करब। रात पड़ोसी से जर जाई, देखती रहूँ। बांध ले भैया, संझा के बराते जाए के बाटे है। हे, गोड़ धरत है हो। खुश रहा। हमार नौकरी लग गा। नौकरी लग गा, अच्छी बात बाटे, तबे त गोड़वा धरत हव। हम कही सरवा कैसे ना आज गोड़ धरत हइन है। अच्छा कहत है, नौकरी त लग गा। हाँ। अच्छी बात बा, लेकिन हमें भुलाए जिन जाओ। काहे भुलाए जा? तू से हमें पढ़ाया लिखाया, का करे हम तोहे छोड़ देबै? अरे कौनो भरोसा ना है आजकल के मेहरारू के, पता चला वहीं जा कहियो मास्टर मिल गयन, हमें सोचबू कि मजदूर हवे है, बिसर जाए। का तू सोचत है, हम ऐसन थोड़ी नहीं तोहे छोड़ के भाग जाबै, तार भरोसा कबहूँ न तोड़बै। ठीक बा। अम्मा के जाए गोड़ धइले। हाँ, अम्मा गोड़ धइले, और हाँ बगलियों अड़ोसी पड़ोसी के धइले, सबके धइले, वहाँ आज संझा के हम मिठाई बांट देबै। ठीक बा। हाँ। सबके धइले थे। अच्छी बात हो भैया, हमहू सरवा जौन है, हमरो नसीब जग गए। चला, कम से कम हम नाय कमात रहे, मेहररुए सरकारी नौकरी लग गए। चला, ऊपरी लकड़ी झुरवाई देई, संझा के लिट्टी चोखा बनउबई। दीदी नमस्ते, गोड़ धरत हई। अरे का बा छोटका, खुशखबरी बा का? नाही दीदी, नौकरी लग गा। ओ, नौकरी लग गा? हाँ। खुश रह, हमें पूरा उम्मीद रहा कि नौकरी लग जाए छोटका। अम्मा कहाँ गईन? अम्मा गईन ओहरे, अच्छा चौरा माई जल देवे गई हईन। अच्छा, अम्मा जल देवे गई हैं। तबई तो उही त फल हवई जवन इतने जल्दी तोहार नौकरी लग गा। सोचा फर्स्ट अटेम्प्ट में तोहार नौकरियो लग गवा। हाँ दीदी। कितनी अच्छी बात बा, लड़के बच्चा होए समय से कि नाई? हाँ। और का ना, आवत होई अम्मा, उनहु गोड़ ओड़ धई लेहू, मनाई चोनाई लेहू। हाँ दीदी, तोहर से को आशीर्वाद रहा ना, हम तो नौकरियो पाई गए। हाँ, अब जवन पड़ोसी फड़ोसी सब जरत रही, सड़म फक सास हो सबे, अब वहाँ ना आदमी सब अपने कह दू मिठाई ले जाई ही। हाँ, वो कहन जाते मिठाई लेके आओ। अच्छा, कहन है? हाँ, खुश तो नहु भा होई ही। अब बूढ़ा देख के जरी ही। हाँ, और का ना, कहत रहिन भाग जाए, भाग जाए, उहे उनका अब देखउबे कि ला देखा भाग गए। मान मर्यादा में रहू छोटका, ऐसन कबहू जिन काम किहू कि जैसे हमार सबे का अम्मा का आदमी का तोहरे सर झुकई। नहीं दीदी। हाँ, ए अम्मा आवत अहिन ही, गोड़ धइलू ना। अरे दुल्हनिया, तो हम यहाँ बैठ के कुल मिले ऊपर ये लगा का करत है? चल बे, चाय वही गरम कर अम्मा दे। नमस्ते, गोड़ धरत हई, नौकरी लग गवा। अरे वाह, अब तो हम चलत है छेना लियाउ मंगाउ बेटवा से, और 1 किलो पड़ोसिन के बाँटब, जवने जरा देख के। हमरे मुँहे के लाली त रखू, कम से कम चौरा माई सुन लेहिन हमार। रोज जात रहू सबेरे बिना खाए पिए इतना दूर पैदल पैदल, बिना चप्पले के जल दे, त कुछ न कुछ त फला मिलबई करे। अबे बही के जल चढ़ाए के उतई है ई। वही हम इनसे कहे कब्बे पूछत हईन, "अम्मा कहाँ हईन, अम्मा कहाँ हईन?" आइ गोड़ धरत हईन, कहत हईन, "दीदी गोड़ धरत हई।" हम त कही खुशखबरी दिहिन का, लड़किया उड़किया होवइया बा, लेकिन नौकरी लग गए, लड़किया उड़किया होए आराम से, कवन लूटी लाग बा। और का दीदी, तोहे से काम धंधा ना करे के पड़े, नौकर चाकर लगाई दे। अरे और का ना, और का चाहे, इहे त हम सपना देखत रहे इतना दिन से। दीदी, और बताए तू आराम से सोफा बैठ के खाऊ। अरे वाह, हम त वही समझ ले सपना में जियत ही। कतौ ई सपनवा इतना जिन चढ़ाए दे कि स्वर्ग में पहुँच जाए। हाँ, इतना जिन चढ़ाए दे कि पता लग सपना देखत देखत टोय टोय होइ जाई। नाही दीदी। अउ वैसन त नाई ना, खाली मजा लेत हू, बहकावत हू, सैलरी अउतई मान बदल जा। नाही दीदी, तोहे से एक सैलरी देब ने। अच्छा, चला, अच्छी बात बा छोटका, ऐसे भगवान तोहे बनाए रहे, खुश रह तू। पहली सैलरी आए त हमें देहू, गाड़ी निकारब। हाँ अम्मा, सही कहत हो, गाड़ी निकारब, चार चक्का। हमें सबसे ज्यादा दर्द होत है, तोहार आदमी देखा, हमेशा नहरा प जइहीं, मछली शहर जौनपुर जइहीं, साइकिली साइकिली, एक ठे गाड़ी होइ जाए, स्कूटर उस्कूटर ले लेवा जाए, त कितना नगद होइ जाए, उनहु के सपोर्ट होइ जाए। हाँ कि दीदी। नाई? घर दुआर ओकरे बाद बने कि नाई? चला, हमें चाहिए गरम का एकदम पी ले जाई, उनका मिठाइया। चाहिए में खूब इलायची कूट के नाई दीहू, और सुना, गजरे के हलुआ बनावा और 1 किलो गाजर पूरा घिस नावा, हलुआ बनाई नावा, काजू बादाम खूब डाल के परोसे में बाँटी दीहू। हे दीदी, हे इतना मस्त बने ना, बूढ़ा जरिहीं खाई खाई। हाँ, जा। ठीक बा दीदी, हाँ। जात ही। तू अपन हाथ लगाई देबू, वैसे हलुआ तृप्त होइ जाए। चला, कितना खुशी के बात बाबा, हमहू चलब अपने नैहरे, फोन लगाई के कहि देबई अपने माई ओई से कि नौकरी लग गए। हमार भौजइयो खूब चढ़ावत बढ़ावत रही हमका कि अरे नौकरी लागे तो उ भाग जाए, अलग होइ जाए, शहर में घर बनवाई के लैले, लेकिन हमार छोटकी ऐसे थोड़ा बाटई। चली, हलुआ बनवाई। कपड़ा चौपत ले कुल बहावा रहत है हर हर। कहो सड़म्फा, तोहार बूढ़ा कहाँ गइन? उनकर जनबे कर तो खेते कियारी में नोचत तो। तोड़त रहत हिन। आ जाए दे तू, नोचत चोथत रहत हिन, हला मिठाई। अच्छा। सबके बाँट भे पूरा गाँव, तोहईं भर बाकी रहो। अच्छा, हाँ, देखा, साँड़ आई बा हाय। जाए दे, साँड़ आई होए, हमार पतोहिए के नौकरी लग गई, जानत हो? खुशी के बात बा हाय अम्मा। हाँ, सरकारी नौकरी लग गई, अपने बूढ़ा से बताई दहू। ठीक बा हाय, प्लेटवा तार पहुँचाई देबै। हाँ, पहुँचाओ, प्लेटवा कहाँ भागा जाता? हाँ। कौन प्लेटवा कमी मारे बा हमरे? चला, हम जाता ही, तार बूढ़ा ही हैं, उनका खुशखबरी जरूर सुनाओ। हाँ, ठीक बा हाय। हाँ, तबे हमरे मन के शांति मिले। बहुत जरत रही। ए अम्मा, मिठाई खाई ले अम्मा, हमहू खा ली आधा। का हऊ? अम्मा, हाला मिठाई। कैसन मिठाई? चंपा दिहिन है, उनके पतोहू के नौकरी मिल गई। उनके पतोहू के नौकरी मिल गई, खुशी होवा। सड़ा गला पे मिठाई खाई। नाही अम्मा। हाँ, अरे राम रे। घिउ नाही। दे, ओथा ना बाबा, इमरित ना बाबा, चली हऊ। बड़ा बड़वार दुकान से लइके आई हैं। अरे बहुत की। मस्त बा अम्मा, खा। तोही खा, हम न खा। तू तो हरदम जरते रहत हो बूढ़ा। तो ना खाबो तो जा तू ना। जाब तो है यही। सड़ा गला मिठाई, जौने होए तौने भकर भकर खाई ले, जे दे दे, वही खाई ले गई। ई सड़ा बा है, ये पागल हन का, जौन सड़ा लइके आई ही? नहीं, बहुत बढ़िया बा ई। तब का ना? खा। खा तो हई, हम न खाब। तोहे तो बस पीस के दे दे, नीला ही वाला चाहे। हम छेना खाई थे। देखा मत, उनका नौकरी लग गई, हमें तो पढ़ाओ लिखाओ नाई, हमार नौकरी नाई लगी। तू तो हरदम सबके देख के जरते ही रहत हू। जरते ही रही थे, जरते ही रही थे तो इनहू पढ़ती। उ पता ना कैसे कैसे पढ़ी लिखि लिहे सा, नौकरी पाई गई। नौकरी देखू, कुछ दिन में नौकरी उनका छूट जाए। अरे देवर, सबर करा, सबर करा। गई हईन थाली सजावै, आखिर पहली कमाई के, पहली अपने घरे में गाड़ी है कि नाई? हाँ, और का? अच्छा देवर बबुआ, तोहे कैसन लागता तोहार मेहरारू कमाएस? हमरे खुशी के ठिकाना ही नाई बाटे। कम से कम मेहरारू नौकरी पाएस, गाड़ी लइ लेहेस। हाँ। और खुशी हमहू के बहुत खुशी बाटे, सब फोने में हमें कहे कांग्रेचुलेशन। हाँ, और का? यही कही जात है ना? हाँ, यही हाँ, सब कहे कांग्रेचुलेशन, आपकी देवरानी मास्टराइन हो गई। अरे, तू काहे ना, हम सब माला चढ़ा बढ़ा के खड़ा है। आवा छोटका, जल्दी जल्दी बढ़िया आवा। अच्छा, तो हे अम्मा, आवा तो हऊ। आवा हो अम्मा। हे अम्मा हो, अच्छी लागत ना? बहुत बढ़िया बाकी। हे अम्मा, हम चाहित है ना कि ई स्कूटर क पूजा लक्ष्मी जे हवई यही घरे कू कराई। हाँ, और का? दीदी, अम्मा बड़ी है नहीं घरे में ना, अम्मा करी अच्छा रहे। चाहे चला। जे करा, होए पूजा स्कूटिये के। हाँ, चला। अम्मा के दे। ला अम्मा तोहइन करा। अम्मा करा। ए दीदी हो, अम्मा खाते अगर अम्मा पूजा करी ना, भगवान से मनावा और पैसा आवे घरे। हाँ, और का, और आए, गाड़ी होए, चार चक्का ले जाए। हाँ। हे अम्मा, रुका, रुका, रुका। अरे पड़ोसन के ना बोलबू? आवाज दा, दौड़ी चली यहीं खुद ए ही। सड़म्फा, नहीं तो मजा कैसे आए? ए, आ गए। दीदी, लड़के हो ये का? पागल हऊ, हे हमार देवरान गाड़ी खरीदे से। अरे अच्छा बा है। अपने बूढ़ा के बोलाई लियावा। ओ खेते में गई है इन्हें। अच्छा। चला, जाए दे, आई चला, तो बताई दिहू। ठीक बा है। अच्छे से पूजा कइल अम्मा। करे, ये पतोहिए देख ले, खुदे ही बताई दे ससुई के, खुदे ही उनके काने चला जाए समाचार। हाँ, छोटका, इतनी बड़ी खुशी है, सबका मुँह न मीठा करबू, सबका गोड़ न धरबू। खुश रह, खुश रह। मास्टराइन होई गयो, इहे जा, अम्मो को धइले, अपने आदमी को धइले, ये छोट है। सबके गोड़ धरा। नीक बा हो। हाँ, नीक बा। अम्मा नमस्ते। खुश रहा, ऐसे भगवान बनाए रहा। खुश रहा, खुश रहा। हला कुमकुम लगाई ले। चक्का आवे। हे देवर, अब हमें बैठा के लिया चलबा हमरे नैहरे। त और का, केथा विदा आई बाटे। ये। सब चले बजारे घूमे, सिकरारा चल जाए। पी पी नाई बोलता। अरे चबिया लगाऊ तब बोले कि ऐसे ही। अच्छा। हाँ। कलर कैसन बा, पसंद बा? हाँ, अम्मा, अच्छा बा। नहीं कहे न तबे त लेहे है। अभी बैठा के रोज ले जावा की है, हाँ। छोड़ जावा की है। और का, और धीरे धीरे सिखाए देबे। नहरब जन जासू ने, पैदल ना जाए के पड़े, गाड़ी से जावा। हाँ। ना दीदी। तब का न, दवाई दर्पण बिना इमरजेंसी पड़े, तबो हम सब बैठ के पी पी कई के चला जाब। हाँ। बारे छोटकी बा। तू सभे जात जा गाड़ी पे, हमरे तो डर लागत है। नहीं अम्मा, धीरे धीरे ले जाई बैठा ना दीदी। और का न? जब तक सीख ना लेत हैं, हम लिया के चलब ना तोहें। चला, होइ गे होता, एक फोटो खींच ले यहीं पे। हाँ, फोटो जरूर हो जाए। हे हो, हे खींचा, आवा। सब खड़ी होवा। बैठ जे देवर तू ए पे। खींचा। दा हमें थरिया, तू अच्छे से खड़ी होवा। हाँ, ओहर देखा। सामने देखा। चला, होइ गए, एक्कै बहुत बाटे। हाँ, बहुत अच्छा लगा। और ए अम्मा, एक डब्बा मिठाई सड़म्फा कोरी पहुँचाई देहू। अरे पहुँचाई देबै, काहे चिंता मारे हऊ? अबे नौकरी लाग रहा, मिठाई ग रहा कि नाई? हाँ, ग रहा। यह दइया एक डब्बा लइ जाऊ। ठीक बा। हाँ, जा। पहुँचाई देब हम सबे। देवर, तू गाड़ी लेके चला घरे में। उनका तो सबसे पहिले देबै। हाँ, बड़ी जरत रहीन। सुनावत रहीन हमें ना। हाँ। जौने जर के कोयला होइ जाई। चला। लइ चला देवर, लइ चला। हाँ, लइ चलते। अरे, कितना अच्छा लागत आटई। बैठी का देवर? नाही, अबे चाभी ना आए, वैसे घेर्राई न पाउब। अच्छा। चाभिया लेके चली गइन। चला। कौनो बात नाई, चला।